जाड़ा चल है, जाड़न में यहाँ 1 रुपये काम नहीं है। जैसे जाड़न में ठंडी होत, वैसे हमार कामो ठंडा परा है। बताओ, कोई पंचरो बनवावे नहीं आए रहा, अगर पंचरो बनवावे आ जाए, तेहू हम 10-20 रुपये काम निकाल ले। होए, हमार नाम है बिल्लू मैकेनिक, काम नहीं होई तबहू हम काम निकाल लेबे। कोई बस आ जाए खाली हमरे हुआँ गाड़ी लेके। अरे, लागत है, आइ गवा, आइ गवा, आइ गवा। आओ, आओ भैया, आओ, आओ, आओ। बस तुम हमरा गाड़ी लेके आए हो, अब है तुरंते गाड़ी बना दा, बिल्कुल पानी अस गाड़ी चली, देख लिहो चाहे। का दिक्कत पहले पूछे नहीं हो तुम, गाड़ी पहले न बनाए दे हो। डॉक्टर के हुआँ ले जी हो तो दिक्कत बताओ पड़े, डॉक्टर खुदे दिक्कत जान जात। हमरे हुआँ लेके आओ गाड़ी, अबे हम सारी दिक्कत दूर कर देबे। अच्छा छोटू सुनो, अपने उस्ताद के बुलाओ, तुम कुछ ना जान पे हो, जाओ बुला के लेके आओ। बिल्लू मैकेनिक नाम है हमार, उस्ताद हमें हैं, 40 साल का तजुर्बा है हमका गाड़ी बनावे के यार। अब है गाड़ी तुम्हार बना के दे रहन, लल्लू पंजू समझे हो का हमका? पहले सुनिहो तो का दिक्कत है, तुम पहले न जानी जी हो का? गाड़ी हम बनाई देहन कि तुम बनाओ, तो इमा हमका पता है का दिक्कत है, अबे हम सारी बना के दे रहन। अच्छा, का दिक्कत है बताओ? अब तनुक बहुत तो तुमका बतावे के परी का दिक्कत है, हम सारी दिक्कतें बता देबे, फिर का है इमा? सारा तजुर्बा तुम्हारा निकल गवा। चलावे के परी का हो, चला गए, अबे बता देब का दिक्कत है। सुनो, बात सुनो हमरी। हाँ। इमा जब हम गियर बदली थी है, हाँ, हाँ। तो पता नहीं का खट खट की आवाज आवती है। समझो, सुनो तो। हाँ। तो वह दिक्कत दूर हम अबे बना देबे, हम जानी थन वह दिक्कत। पहले देख लो का दिक्कत है, ठीक है? कितना टाइम लगी? हैं? कितना टाइम लगी? 1 घंटा लागी, बैठो। हैं? 1 घंटा। 1 घंटा लगी है? हाँ। तो हमरे सामने बनाओ यार। तुम्हरे सामने गाड़ी नहीं बनाए पे, और गाड़ी परी है बनावे, पहले वही बनाए पे, फिर तले तुम बैठो, इंतजार करो, तुरंत गाड़ी थोड़ो बनावे लागब। सबसे फेमस हन बिल्लू, नाम है हमार बिल्लू मैकेनिक। अच्छा सुनो, हाँ। 1 घंटा बाद हम आए रहे ना, हाँ, हाँ। तब तक इमा देख लो का दिक्कत है, फिर बताओ, हम इका फिर सही करवाई थे, हैं? डॉक्टर के यहाँ बतावे के नहीं पड़े थे का दिक्कत है, डॉक्टर खुदे ही जान जाते हैं। इकी अबे जितनी मर्ज है सारी निकाल फेंक देबे, तुम जाओ बस। 1 घंटा बाद आ रहे हैं ना? हाँ, हाँ, जाओ, जाओ। हाँ, ठीक है। आओ देखे इमा का दिक्कत है। गेर बतावत रहा, फंसत है, देखे स्टार्ट कई के। गेर वेर तो इमा बिल्कुल साफ परत है, लागत है ड्राइवर नवा नवा है, गाड़ी चलावे के जानत नहीं है। अब हमरे दिल लेके आए हैं बिल्लू मैकेनिक पास, जो है इनकी सारी दिक्कतें है, नहीं दिक्कत हुई तो दिक्कत बना देबे। अबे हम सही कह के धरे दे रहन गाड़ी, रुको। का बात भैया, अभी गाड़ी बन नहीं पाई का? हाँ? गाड़ी बन नहीं पाई का? गाड़ी तुम्हार तबहे बन गए रहा तो का हम दिक्कत है? हाँ? का दिक्कत है? अरे, ये गेर फंसत रहा जिन, हाँ। तो गेर की वजह से इंजन में, हाँ, बहुत जो है खराबी आ गया रहा, इंजन में पूरा बना देहन हम। यार, इंजन तुमसे को कह रहा बनाओ, हम यू कह रहे हैं दिक्कत का है, you check करके बताओ हमका। चेक करके का बताए? डॉक्टर तिर जी हो तो पर्चा बनाए, पूरी दवा अपने मर्जी से दी कि तुम बताए हो कि या दवा देओ, तो इमा दिक्कत आ रही रहा इंजन में यहाँ, तो हम पूरा इंजन भी बना देहन, हम कहेन गाड़ी चलावत जाओ तो कहो कि हाँ, बिल्लू तो लेके गए रहन, गाड़ी बहुत बढ़िया बनी है। गाड़ी हमरी आए तो हमसे पूछिहो ना कि इमा कोई चीज डारे के, बनावे के, सही करे के। तुम इंजन काहे बदल देहो? तो गाड़ी बनाई देन हम, तो इमा हमें तो जानब का दिक्कत है, तो इंजन बनाए वाला रहा है, तो हम वहाँ पूछे का जरूरत, बना देहन। अब है तुम लेहे जात रहो गाड़ी, कहूँ रस्ते में बंद हो जाए, पैदल खींचे के पड़े, उसे पहले लाओ बनाए दे हम केन। और तुम इतने अमीर आदमी, तुमका सोचे के कौन जरूरत? पैसा दो तुरंत, तुम्हारे लिए तो पैसा हाथ को मैल आए। लाओ पैसा लाओ, निकालो 4000। 4000? हाँ। जैसे 4000 कौन हिसाब से तुम बताए देहो हो? 200 रुपया, 100-200 रुपया काम हो, 4000 तुम बताए देहो। बड़के देखो, इंजन बनवाए 5000 पड़त है, तुम आओ हमार दोस्त, तब है 4000 ले रहे हैं। तुमसे इंजन को कहा रहा बनावे के, यो बताओ। हम कह रहे हैं तुमसे इंजन बनावे के? तो बनाए वाला रहा तो इंजन बनाए ना, तो फिर हमका बिल्लू मैकेनिक फिर नाम कैसे यार? बिल्लू मैकेनिक होई हो अपने घर के, या गाड़िया हमरी? हम तुमसे जो कहे नहीं रहन इंजन बदले के, तो तुम इंजन काहे बदल दे, यो बताओ। इंजन बदले वाला रहा है तो हम इंजन बदल देहन, और जब हम मैकेनिक आन, इंजन हम नहीं बदलब तो को इंजन बदली? तो जब बदलो जा, हम एको रुपया ना द्याब। रुपया देव 4000 और हम कुछ नहीं जानी तेन। घंटा 1 रुपया ना द्याब। तो गाड़ी ऐसे खड़ी रहा दो, फिर जाओ तुम घर आए, पैसा ले आओ, तब गाड़ी ले जाओ। 200 रुपया खाली हम देबे, यू खाली गेर वैसे गड़बड़ होत रहा है, वो पूरा इंजन खोल डारिन। तुम सबका हम जाने थे कत्ता लूटत ही हो। आदमी नाम करे खातिर ले आवे गाड़ी, बस बताए दीन 4000 रुपया। 4000 रुपया बिरवा में फलत है का? ठीक है, लेव 200 रुपया तुमका हम दे रहे हैं। 200 रुपया कौने हिसाब से दे? 200 रुपया तो हमार कारीगरी नहीं है, बिल्लू मैकेनिक नाम है। कम से कम 1 रुपया न देबे तुमका। कम से कम 2000 रुपया देव ना, फिर हमार तुम्हार होइ जाए लड़ाई। आई हमसे सही बोले ना, मार दे तो मुक्का मुँह अरे तुम हई जीते दो, रुको, रुको, अबे, रुको, अपने बिल्लू मैकेनिक नाम है हमार। अबे जा रहे हैं, इनके जो है सारे पुर्जा खोल दे, अबे जाके हथियार लइ ले लाओ। ए, रुको, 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 रुको। शाम होए वाली है, लागत है कोई कस्टमर I नहीं का? अरे, उहदे आ रहा, आ रहा। हाँ, हाँ भैया, बताओ, बताओ, का दिक्कत है, बताओ। भैया, एमा हवा चेक करे के। हवा? हाँ। अरे, बस खड़ी करो, अबे काम होइ जाई, खड़ी करो, देखे हम का दिक्कत है। अब तुम बिल्लू मैकेनिक पास लइके आए हो, इमा जितनी दिक्कतें हुई हैं, सारी दिक्कतें खतम कर दिया भाई। खड़ी करो बस तुम। देर लगी है का? हैं? देर लगी है। अब तो वो देखे के परी, देर लगी कि नहीं देर लगी, हटाओ। चाबी लाओ, चाबी स्टार्ट करके देखे, कोई दिक्कत तो नहीं है मा? हवा भरो, मसाला खा के आ रहे हैं, ठीक? आए? मसाला खा के आ रहे हैं हम। जाओ चलो, तुम पुड़िया खा के आओ, मैं जितनी दिक्कत हुई, सारी दिक्कत हम खतम कर दिया भाई। ठीक है। हवा भरे दिया भाई। ठीक। यू आदमी हमका सीधा लागत है, इकी बातचीत बहुत बढ़िया है, लागत इके पास बहुत पैसा है। अब है मैं जो है 2-3 हजार रुपया बतइबे इका, तो कम से कम कुछ रुपया तो हमका खर्चा देन दी। और इमा दिक्कत हो या ना हो, दिक्कत इमा हम बनाए देबे। इका ला डबल स्टैंड लगाए। हाँ भैया, हवा भर गई। हैं? हवा भर गई। हवा का भर गई? पूरा टायर ट्यूब तुम्हारा खराब रहा है। और ये दे लियो तुम पुरान टायर अपन पकड़ो, नवा टायर डार देहन। टायर तुमसे को बोला रहा डारे? हैं? टायर कौन बोला रहा? टायर भैया कोई बोला नहीं रहा है, लेकिन टायर इमा खराब रहा है। तनिक दूर तुम जाती हो आगे और कहूँ टायर दग जाए, चोट चपेट लाग जाए, एक्सीडेंट हो जाए, तो इसे नहीं हम समझेन कि लाओ नवा टायर डार दे यार, तुम्हारा टायर और ट्यूब खराब रहा। यो पुरान अपने घरे ले जाए, बता दे हो जाके नवा डार देन। अरे अभी हम 15 दिन होइ गए टायर ट्यूब बदलो है, तुम फिर बदल दियो। तुम्हारे 2500 रुपया बने हैं, 2 रुपया बनवा देन गाड़ी तुम्हारी। यार तुम अजीब आदमी हो, तुमसे हवा भरक बोले रहन, तुम टायरे बदल दियो। ला पैसा निकालो, हमका कानून है ना बताओ। अब पैसा वैसा कुछ ना दे अब। काहे, पैसा काहे नहीं दे हो? अब नवा टायर हम बदलवाए, फिर तुमका पैसा दी। तो चाबियो नहीं मिली, जाओ। चाबी तुमरे हिम्मत कैसे भाई गाड़ी से निकाले? अरे बिल्लू मैकेनिक नाम है हमार, सारी दिक्कतें दूर कर दे देन और तुम्हारी दिक्कतें भी दूरे कर दे भाई, रिंच उतार के यहाँ। चाबी दो हमका। चाबी नहीं दे भाई। चाबी दे दो। धक्का कैसे तुम हमका दे दे, हाँ? अबे बता रहे हैं। अरे दादा रे, हाँ दादा बचा लो, हाँ दादा, हाँ दादा रे, हाँ दादा, को मारी दी है हमका। हाँ बे रुको, तुमका बताई दिया कि यहाँ। कहाँ गवा, कहाँ गवा यू? हाँ दादा, हमका यू मारे, बिल्लू मैकेनिक के यहाँ। हाँ दादा, लागत है भाग गवा यहाँ। हाँ दादा, हमार पैसा लेके भाग गवा। वहाँ पैसा नहीं दीत रहा, यहाँ पैसा नहीं दीत। बिल्लू मैकेनिक कह रहा है, लाइक, कमेंट, शेयर और यूट्यूब पे सब्सक्राइब करना ना भूले। मैकेनिक वाली वीडियो के कमेंट बहुत बढ़िया आ रहा है, तो कमेंट आवा है सुनील निषाद जी का। हाँ, हाँ। लिखा था, मैकेनिक साहब और कस्टमर साहब को नमस्कार। हाँ। सुनील कुमार, तरीनपुर, सीतापुर से। सुनील कुमार भैया कितना बढ़िया कमेंट करिन है। अगला कमेंट है नजमा खातून का। हाँ। लिखती हैं, "हेलो अजीज भाई, आप कहाँ से बिलोंग करते हो? लैंग्वेज से तो ऐसा लगता है कि आप डिस्ट्रिक्ट हरदोई के हो।" अच्छा। जी, हम लोग जो है डिस्ट्रिक्ट सीतापुर से हैं, आपके पड़ोसी हरदोई के रहे, ठीक है? अगला कमेंट है अफजल हुसैन जी का। हाँ, हाँ। कहते हैं, "आप लोग की वीडियो बहुत मज़ेदार लगी भाई, इसी तरह की वीडियो बनाया करो, फेमस हो जाओगे आप लोग।" अफजल हुसैन भाई बहुत अच्छा कमेंट करिन है। मेहनत हमार सबका करना काम है, लेकिन सपोर्ट आप लोग करो यार। लाइक कर दिया करो वीडियो के ऊपर, लाइक का बटन है, लाइक कर दो अच्छे से ने।